साईं, हम कहन कि यही लागे चट मंगनी पट बियाह हमार कइ दियो, लेकिन यह सार मानिन नाहीं, कोट करमे नाहीं मानिन। अब का हम हर चीजिए खोल के तुहसे कही, बाप हुओ कि दुश्मन हुओ तू हमार? बताओ, हमार चंदा यस मेहरारू लइके भाग गए, उ फिरिन में मौज काटत है, उ बिना कुछ केहे, बिना कुछ धरे। अब हम कर्रे घूमित है वहीं तक। ई कौनो करनी बा? आज हम मरि के रहब का बताए जाइत है, आज हम कूद परब यहाँ से। आज है तू जनबो कि केहू बियाह लेट करे के का नतीजा होवत है। मने 26 साल के उमिर हमार बीत गई, इनसे हम बेर बेर एक्कै चीज कही तब इनके समझ में आई। तू सौतेला होए के हर चीज हमरे साथे निभाए लिहो, अब तू हमार लहसिया उठाए लिहो। अरे नाही भइया, जैसे चंदा यस तोहार मेहरारू रही हम मानन, लेकिन तुहैं थाह तो लगावे के चाही कि कै जने वकर चक्कर काटत हैं पहले से, हाँ? बियहवा मानन तोहार तय रहा, सब ठीक ठाक रहा, लेकिन तो भइया आजकल का जुग जमाना बहुत खराब है। उतर आओ, फिर तुहैं चंदा यस कौनो दूसर देवाए दीन जाई हो। ए भरोसे, उतर जाओ भइया, उतर जाओ, नीचे उतर जाओ, जिद नाई कीन जात। जा हद बन नहीं कर, तुम मर्द के जनम लइके मारे एकदम से धुरिया धाम से चला गए, बड़ी बदनामी हो जाई भइया। जैसे उ तो गए, गए भाग के आपन उ मजा ले रही है, तो तू काहे मरा जात हो नाश बनई के? उतर जाओ भइया, उतर जाओ। देखो, यस है कि अपना तुहैं अपने देही का दुख नाही दिए के चाही। उतर जाओ। राम खिलाड़ी, तू ही समझाओ तो भले मान जाए, 1.5 घंटा होइ गा हम तब यही जाड़ा में खड़ा हन यार। अब तू आए हो, तू समझाओ, हो सकत है तोहार लड़िका हो, तोहरे कहे मान जाए, माने तैयार है या नहीं है कोट करमे ही। अरे तब का करी चिरौंजी भइया, खरवसवा में बियाहवा कैसे तय कर ले, तू कुछ समझाओ, जैसे मजबूरी रही हमार भाई, ऐसे जबरदस्ती हम नाई टारन है कर सारे बियाहवा। खरवास में बियाह कहाँ होत है? आखिर में आए रहा एकदम वह 14 तारीख का, 14 तारीख का बियाह तय भय, तब 14 है थोड़ा न सार का लया दे दे मेहरारू, मेहरारू हो कौनो गोली टाफी थोड़ा हुए कि ले आई दे दे या नहीं खाए लिए। ये बौरान है सोझे सोझ हमार जिंदगी दुर्लभ के डालत बाटे ससुर, और काव कह दे। उतर आओ भइया, हे भइया, उतर आओ, मेहरारू खरती ना मर जाओ तू, मेहरारू फिर मिल जाई तुहैं, हम नीक मेहरारू अब की हेर के लाई, तोहरे मन के हेर के लाई, चाहे हमें लड़िका के बियाह हेरे जाए पड़े, तू मरो गिरो ना, चल आओ, आओ भइया। यह तो सबसे बड़ी दिक्कत है, हमें वही मेहरारू चाही, वही लड़किनी से हम मोहब्बत करीत है। वतना रील बना डालेन ओकरे साथे हम फेसबुक पर, बताओ, टार टार फोटो खींचन, कुल मंदिर में गयन, चार ठो पिक्चर दिखाए डारेन वका, जतना बाजारी में हियाँ फुल्की बेचे वाले रहे, कुल से खवायन वन, सागर के टिकिया खवायन, हर जगह घुमायन। अब कहा था दूसर लागे, हमें वह चाही, वह लाइ देबो तब हम मानब, ना हम मर जाब, जाने रहे का। पहले काका देखत हो सारे जबरदस्ती, हाँ, जबरदस्ती सोझे सोझी बतुआत बाय। जब बनवरिया के सरवा वका लइके भाग गए, तब कहाँ से लइके आई हम के ये का, हाँ? यह साथ फेसबुक पर ओकर फोटो डारे तिसरिया, ओकरे साथे रील बनावे, वीडियो बनावे, लइके वका घूमे, चुतरे में बांध के हरदम, तब ससुर का करे, यह कुल हुए रहा। यह दिनन है सार का देखत रहा, तब कुल खुमरिया किहिन, अब उ चंपत होई गए लइके केहू दूसरे कहिया, तब कहाँ से लाइ देई वका, हम बताओ ई? यस है राम खिलाड़ी, कौनो में समझा बुझा के का नीचे उतारो पहिले। ई सार कहूँ मर गिर गए तो बाझ जाबो तू, जेल हो जाए तुहैं। ई एक तो गोहन लगुआ होबो करे सारी, जौन मेहररुआ दूसर की तू लइके आया हो, वह सथवा तो लइके आए रही, तोहार लड़िका तो हुए नहीं, तो कहाँ सार समझी बूझी है? कौनो मेर का निचवा उतारो पहिले, कहे सुनी के, कह दियो कि बनवारी के सरवा का हम हेर लेहे बाटन। अब तू निचवा आओ, चलो तुहैं हम मेहररुआ लाइ देइत है, वह देइत है। निचवा आवे, ओकरे बाद तब निपटा जाई, जानो? कह दियो वही मौके पर। अरे तब काका फिर सारी फांद जाए, कहूँ जाए के पेड़े वड़े पर यहाँ रेली तरे कूद जाए, माहौल खा जाए, तब कहाँ तक का सारे रखाई हम, हाँ? जौन चिजिया नाई कह सके, तौन कैसे कह दे काका? तू यार राम खिलाड़ी निहायत बौरहा मनई हो, पहुंचत हो तू एकदम से। पहिले निचवा उतार का सारे का और पकड़ बांध दीन जाए कहूँ पेड़े वड़े से, ओकरे बाद पुलिस बुलाए लियो। तब पुलिस अनुसार का गढ़ी, जब पुलिस जान जाई तब सार मरे चाहे धंसाए, पहले नीचे उतारो का कौनो मेर। अच्छा ठीक है भरोसे भैया, तू उतर जाओ। बनवारी के सार का हम चाहे वह पाताल में लुकान होइहैं, हेर के तोहार मेहरारू चाहे जौनी मेर लायक उहै तुहैं मेहरारू दियब, तो बिल्कुल चिंता न करो, नीचे आ जाओ, नीचे आ जाओ। अब 24 घंटा के अंदर तोहार मेहरारू तुहैं लायक दियब, चाहे हमें वकरे बराबर रुपया खर्च कर दिए पड़े, बिल्कुल परेशान न हो, आओ नीचे। हाँ भरोसे भैया, तोहार मामला सेट है, खाली तू नीचे आ जा बस, नीचे आओ और चलो हमरे साथे। यही लगा दे तोहार काम 35 कह दिया थे, मौज काटो तू जिंदगी का, एकदम हैरान होबे न करो। ई कुल काम बड़ी कायरता हुए भैया, यहमें नाहीं मरे गिरे के चाही। वह मेहरारू के जात खातिर, जकर जकर बियाह गाँव भर जाओ, हेर के पूछ लियो गाँव भरे महिया, सब हैरान बाटे मेहरारू से। तू नास भइ मेहरारू खातिर मरे जात हो। अबहीं मेहररुआ पावे खातिर मरे जात बाटे हो, और जब मेहररुआ आ जाई तो ओकरे नाते सार तू मरे जाबो। उतर जाओ नीचे, अबहीं तू कुल जानत नाहीं हो। नीचे उतरो तब तोहे हम समझाई नीक बात। हाँ भैया राम भरोसे, तू नीचे उतर जाओ। जब तक तोहार मामला सेट नाहीं कर दे हैं, चिरौंजी लाल बैठिहैं नाहीं। एका जाने रहो, कसम खाए ले हैं यही लागे। मेहरारू का लइका जब कब्बो घर से डर जाओ, तब ओकर पल्लू हरदम पकड़न रहो, यक्कहु मिनट खर्ची ओकर निगाह से गाफिल ना होए दियो। ई बात तोहे समझान रहा कि नाहीं समझान रहा? हैं? तब बूढ़े बुजुर्ग के बात यक्कौ सुने के तैयारे न होबो, अपहर अमल करबे न करबो, और नौटंकी दुनिया भर के बघरबो। भैया, बूढ़े बुजुर्ग के अनुभव होत है, वह अनुभव तुहें समझावे के कोशिश में रहत है, वका तुहें समझे के चाही, अमल में लावे के चाही। काका, तोहार कुल बतिया हम मानत रहेन, लेकिन अब जैसे मंदिर गए रहेन दर्शन करे खातिर दुआ परानी, तो उ कहिस, "तू चप्पलवा रखावा करो, हम भगवान के दर्शनवा कर आई, तब हम रखावा करब, तू कर आयो।" हम काका बैठा चप्पलवा रखावत रह गए 3-4 घंटा, उ निपट गए काका केहू साथे। बहुत बड़ा धोखा दइ के हमें गए, हमार अब तो दयू दुनिया सबसे भरोसा उठ गए है काका, एकदम बताए जाइत है। गजब होइ गए। बताओ, चप्पल के चक्कर में मेहरारू से हाथ धोए लिहौ तू। अरे चला जा ससुरी, 100-200 रुपया के चप्पल तो तोहार का बगदि जात, कम से कम मेहररुआ तो बचाए ले जातेउ। तुहू टिल्लू, बुद्धि विवेक एकदम इस्तेमाल नाहीं करतेउ, काव कहे काव सुनाई, कुछ समझे में नाहीं आवत सारे कहिया। नाहीं चिरौंजी बाबू, चप्पलवा महंग रहा भैया, बाटा के चप्पल का खरीद के दे रहन, 1499 के रहा, वही लालच में हम आई गयन। जैसे हम कहन चप्पलवा महंग है, केहू टारी न लिया, यही नाते हम रुक गयन। और चप्पल के चक्कर में हम गफलत में आयन है, हमारे अमहन रत्ती भर गलती नाहीं है, अब का करी राम। तू हव एकदम बौरहा, काव कहाय। जैसे मंदिर मस्जिद जब जात है मनई तो भगवान में ध्यान लगावे खातिर जात है। अब एक निगाह भगवान के ऊपर रही, दूसरा चप्पल जूता पर रही, तब कैसे काम चली? भगवान कहीं लिया जा, चप्पलवे रखाओ तू उमिर भर, अब तुहें मेहरारू का काम है? हाँ, जैसे जब पाप मन मा बसा है, ध्यान कहूँ और है, मन मोर महुआ चित्त भुसैले, तब यह मेर मा भगवानो कहत है कि अब तू भुसैले में बैठा रहो, तुहें मेहरारू लड़िका पसपरानी जरूरतिया का है? चिरौंजी भैया, और ढेर दुखी न करो ना, अब्बे जाब कुछ कुछ ही कइ लेब हम, रह नाहीं जाब या धरती पर यहाँ। एक तो यही जाड़े में यहाँ हमार मेहरारू भाग के केहू लइके, और ऊपर से तू और जरे प हमरे नोन छिड़कत नास बनाई के। कम से कम सुकून से हमें रोए गाय लियो, रोए गाय से हमार थोड़ा आत्मा हलुक हो जाई। तकलीफ तो ओराए भर के नाहीं है जिंदगी भर, लेकिन अब जवन परा है तवन खेवे दियो हमें शांति से, जाओ तोरे सब यहाँ से। ना ना टिल्लू, मरे गिरे के बारे में न सोचब, ई बहुत बड़ी बेवकूफी है। जैसे तुहें अगर केहू के ऊपर शंका हुए कि केहू हमियर काम कर सकत है, केहू के आवाजाही रही हुए, फोन फान से बातचीत हुअत रही हुए, तो वका बताओ, हमरे सब कुछ जुगाड़ भिड़ाई। जौने का पता मेहररुआ तोहार मिलिन जाए, ना तुहें तकलीफिया ढेर हुए जड़वा भर। अब नाहीं तो भाई दुख तो तुहें अकेले काटे के पड़ी यका। यका कुल हम नाहीं जान पाएन काका, जब से गवन आए है हमार, हम घर छोड़बे न किहन एक्कौ दिन का खर्ती। गाँव भर के आवाजाही पर एकदम प्रतिबंध लगाए दे रहेन, जैसे बातचीत होत रही घर के बहिरे, घर से कौनो केहू से यारी दोस्ती नाहीं राखे रहेन, तब कैसे कह दे केकरे ऊपर शंका है। हम बहुत फाजिल ओका मोहात रहेन, एकदम जीव के अंदर से। यही नाते हमें इतना तकलीफ है कि तुमसे हम का बताए देई। बस यही तू चूक कई गयो टिल्लू। जैसे मेहरारू लइके आओ तो हरदम ओकर रखवारी करे खातिर न बैठ रहो, 24 घंटा वही निगाह दताए बैठा रहबो, मुँहे ताका करबो हरदम। लाइके करिया जब वही घर मा पशु यस, तब का करिहैं, आखिर सबका आजादी चाही, खुले में सांस लिए सबका मन कहत है, तो ऊब गए होई तोहरे आदत से, यही नाते उ तोहरे पिछाड़ी पे लात मार के निपट गए है। हाँ भैया टिल्लू, इहौ बात सही है, चिरौंजी बाबू बिल्कुल ठीक कहत बाटे। जब तू घर छोड़बे नाहीं करबो, 24 घंटा केहू के ऊपर दतियाए निगाह बैठ रहबो, मुँहे ताका करबो, रखवारिन हरदम पेले रहबो, तब भैया जीव ऊब जात है मनई के। यही नाते उ तोहें छोड़ के गए है और यमहन कौनो बात है वह नाहीं। अब ई थाह लगावे चीज हुए कि केका लइके उ गए है। अब टिल्लू यस है, शौक मनाई बंद करो, अब दिमाग लगाओ कि के यह मेर के काम कर सकत है। जौने कौनो इल्लिम लगाए के वका वापस लइके आवा जाए भाई। तोहार दुख हमसे देखा नाहीं जात है, एकदम करेजवा तक सालत है, आत्मा बरत है, भग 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 भग, काव कह दे, कुछ तुमसे कहा सुनत बनत नाहीं भाई। अरे काका, जब यह मेर होइ जात तो रामो राम, पूरी जिंदगिया तोहार गोड़वा धोए धोए हम पीत, कब्बहु न भुलाइत। तोहरे मरे के बाद तोहार हम मूर्ति बनाए के ओकर पूजा करीत, रोज सबेरे संझा जल चढ़ाइत। काका, रामो राम, यह मेर कह देते कौनो मेर। ना ना टिल्लू, गोड़ छोड़ दो, पूजा पत्रिका करे कौनो जरूरत नाई बाय। तू कौनो मेर खाली ई थाह लगाओ कि केका लइके भाग है उ। यह पूरे इलाका के चाहे जे होई, पूरे गोंडा जिलवा के जिम्मेदारी हमार है। अगर केहू यहका लइके गए है, तो तोहार मेहरारू तुहें मिल के रही, चाहे धरती पलट दिए परे सारे कहिया। हमार नाव पेलई प्रसाद प्रजापति ऐसे नाई है। हाँ टिल्लू भैया, गोड़ छोड़ दियो, खाली तू इतना थाह लगा के बता दियो, बाकी सब काम हमरे सबके ऊपर छोड़ दियो, तू चिंता न करो बिल्कुल। दादा, ये दादा, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, आज तोहार हम तइका नीक के इज्जत उतार लेई, तबई ठिकाई। अब तू जौन है, हमरे चुप रहे के नाजायज फायदा उठावे के शुरू कर दिया है। तू हियाँ आओ, पहले बहरे डंडिया आओ। का बा भैया कोके, काहे रिसिहा परा है भैया? अरे कुछ सबेरे सबेरे जौन है नाश्ता पानी खाना दाना कुछ खायो कि नाई खायो, ई बताओ। रिसिहा नाई परा जात भैया, घर मा रह के रिस कोह नाई करा जात। बताओ खायो कि नाई खायो? खाना पीना के जहन्नुम मा, ई बताओ कि हमरे छोटके बहवक बियाहवा तू तय करायो, हमार बियाह गौन होई कि ना होई? हम ऐसे रणुआ बैठा रही जिंदगी भर, हम बरवो झरी के कुल हमार। आखिर तुहे का सूझत है, जो हम अपने मुँह से न कह देई तो तोहरे बिल्कुल फर्क नाई पड़ी कौनो, तोहरे नाई बिलगा, तू आन्हर वान्हर हो? आय, बताओ हमें। तोरे बउराई करे रे है, हमार उमिर निकरी जाते, हमरे उमिर के केतना लड़के गाँव में रहे, सबके दू दू तीन तीन ठो लड़के होइ गए, सब आपन लड़का खेलावत है, हम ऐसे बैठा रही जिंदगी भर। आय, तू बाप हुओ कि दुश्मन हुओ हमार? परुइया बियाह हमार तय होत रहा, परुइया होइ गए, तब तू बउरान रहो, तब तोहे चाहत रहा दुनिया के धन संपदा, आखिर हमार बियाह काहे न हो? का बा तबलदार भैया, कोके कुछ रिसिहा परा है, हमें लागत है। अरे, यनहु तोहे सुने के चाही, तोहार जेठ बड़ा लड़िका हुए, यनके काहे नाई तू फिकिर रखते हो तनिको भर? हैं? बोलो ई तबलदार। देखा तो चिरौंजी काका, बताओ, मेरचुआ के बियाह तय कराए ये हमरे रहते भाई, हमार कौनो ठौर ठिकाना लगबे न भाई, हमार ये जिंदगी पार करिहैं। इनसे पूछो सार से कि मने हमसे कौनो दुश्मनी है इनके, कौने जन्म के दुश्मनी हमसे ये निकाला चाहत है। हमार उमिर होइ गए 34 साल के, बार कुल झरि गए हमार मूड़े पर से। अब का करी, हम कहाँ जाई मूड़ पटकी, जब हम अपने मुँह से मजबूरन हमें कहे के पड़ा है, का जाने रहो, हम कहित ना, लेकिन तोहरे जब नाई बिलगात बा, तू आन्हर होइ गए एकदम से, बउरही तोहरे गरे रहे, तब हमें कहीं देख पड़ा आज। ई तो गलत है तबलदार, तुहें पहिले कोके के ख्याल रखे के चाही भाई। जैसे इनके उमिरिया निकल जाई, अब जब छोटकने लड़कवा के तू बियाहवा तय कर दिहो, तब जहाँ से इनके करे जाबो ते पूछी नाई कि बड़का काहे वैसे बैठा रह गए वहीं तक, कुछ न कुछ एकरे अंदर कमी होई तब एकर बियाहवा नाई भय। ई तो गलत है भैया, बिल्कुल साफ है, साफ गलत है। यक्के निगाहें देखे के चाही, जब जैसे लड़के चाहे दुई हुए चाहे चार हुए, सबका यक्के निगाह से देखे के चाही। तुहें एक भाँत में दुई भाँत नाई करे के चाही भैया। आखिर कुछ तो कारण होई, यह में न करो, यह में न करो, हमार कहा मान लियो तू तबलदार, नाई बड़ी जगहसाई होइ जाई। बा पेलई काका, जनते कुछ हइये नाई, हम तो जानित है सारे के करनी कुल, तोरे सब कुछ नाई जानते, न चिरौंजी भैया जाने, न तू जानो। यह सार 34 साल के होइगे, अबहीं बिस्तरा पे मुतत है, बिस्तरवे पे मुती हैं, ये रात में उठ नाई सकते। रात में इनके सार के बिलगाते नाई, 18-17 साल के रहे, तब से नाई बिलगाते इनके। मिर्गी आवत है इनके जब तब, तब केकरिया बिटिया के ले जाई जिंदगी बर्बाद कर देई काका। हम यह में न कह पाई, केहू बिटिया के साथे इतना गलत हम न करब, जानो, नाई तब जिंदगी भर हमें ढोए परी। इनसे पूछो सार से कि ये 34 के हुए चाहे 44 के हुए, जब ये नहीं अपने ऊपर नाई तनिको भर कंट्रोल नियंत्रण कुछ बाय, तब करे का इनके, हाँ, का कैलिए इनके? कोहा कोके भैया, तू अबहूँ बिस्तरवा पे पेशाब करत हो, ई तो गलत है कोके। और तो कुल चलो ठीक है, मिर्गी आवे, राती में ना बिलगा, ई सब तो चलाऊ है, कौनो मेर के चल जाई। जैसे जरूरी थोड़ा है कि बियाहवा होत में तोहरे मिर्गी आ जाए, ई नाई जरूरी है। लेकिन ई बिस्तरा पर पेशाब करे वाला कम समझ में आवत है, जैसे आदतिया तोहार थोड़ा छूट जाई। यही में नाई चलत भैया, इतना उम्र के होइ गयो, अब तक तुम्हें कुछ जैसे बूझ विचार होहिन का चाही। बा चिरौंजी काका, जनते हो हइये नाई, हम रतिया में हमरे थोड़ा धुंधुर बिलगात है, साफ नाई देखाए परत। तब परुइया हुआ ठंडिया के दिना महिया खूंटा बाज के भैंसिया के ऊपरा गिर पड़न, तब भैंसिया हमें बहुत मार दे, रतिया में उठा रहन पेशाब करे खातिर। तब हम कहन कि अब जब नाई ढेर ठीक से बिलगात तो बिस्तरवा ठीक है, कम से कम भैंस वैंस तो न मार देई हमें। यही नाते काका हमारे डर के रतिया में उठित नाई, वहीं बिस्तरवा पे आपन निपट लेइत है। जब अंजुअर होत है तब उठित उठित है काका, का करी, हमार मजबूरी समझो तू। ना ना, वो तो सब ठीक है, हमरे लोग तो समझबे करब मजबूरी तोहार, लेकिन जैसे तोहार बियाहवा होई ते नाई समझी वमझी, जानो, ते तुहें छोड़ छाड़ देई चल, तो अबहीं तो ऐसा है, कम से कम ई कहा कि बियाहवा नाई भय, बियाहवा होए के बाद जब मेहररुआ छोड़ चली जाई, तो गौवा भर तुम्हें पदिया के मार डरिहैं, जानो कि नाई जानो। यह नाते हमें लागत है तबलदार भैया थोड़ा पिछड़त होइहैं, और कौनो बात नाई है। भाई, एक से एक बौराहा के गाँव में बियाह भय, हमरे रत्ती भर कमी है तो तोरे सब हमें एकदम तू पगलम गिनती करत हो। यह में नाई होता, मने बताओ, बैल यस काम करी थे घर भरे के, हाँ? सबेरे उठ के चारा काटे से लइके संझा के हर काम, गोबर बहाई, घर के काम करब, कुल हम करी थे, हमरे अंदर कौन कमी है? निछान जंगरे जांगर हमरे देहिया भरे में है। हम ई मानब नाई, ठीक है? ई जबरई हो, जबरदस्ती, ये जान बूझ के हमार बियाह नाई करा चाहते। अब एका खरती हम थाना पुलिस करब, एका जान लियो बप्पा, हम ऐसे नाई बड़े आराम आसानी से जाए देब, ठीक है? जे आई ते समझ जाई, कुछ रोज तक रही, ओकरे बाद समझ जाई। जानो कि नाई जानो, नाई तो हम घर के अंदर में लाटरिन बनवा ले, हुआँ बल्ब जलवा के राखब हरदम। हम वही में अपन जावा आवा करब, लेकिन हमार बियाह हो चाहिए, का बताई जाइत है। हाँ, हाँ, ई बात सही है। तबलदार यस है कि तू घरा महिया बनवा लो लाटरिन, जानो, जौन 12,000 रुपया प्रधान देत बाटे, वह रुपयवा लइके कुछ अपने लंग से लगाए के घर में अपने बनवा लो लाटरिन, और ई समस्या से मिल जाए मुक्ति। कोक्यो के कुछ भाई कह दियो, नाई तू कई दिन तक बैठा रहबो, आखिर तोहरो उम्र हुअन चली जात बाय। अब इनके तो अब आखिरी चलत है, जब 2-4 साल और ना गए तब इनके बुढ़ापा में गिनती हुए लागी, जानो। तब एक काम करो, तू कौनो न कौनो इल्लिम लगाए के इनहू बियाह देव कर। अरे, ये कुछ सोचे तब तो रास्ता निकाले, रास्ता निकलत है, ऐसे थोड़ा अपने मन से रास्ता निकल जाइए, चाहता ही नहीं है, हमरे साथे सौतेला व्यवहार करत है। तो आज रात में हम सोचन, सपना देखेन हम रात में, तब हमरे ख्याल आए सवेरे उठ के कि ये तो हमरे साथे गलत रुख इख्तियार के बाटे, यही नाते हम कहित है। ई जान लियो, तुहें 1 महीना का टाइम देत है बप्पा, 1 महीना में जब तू कौनो फैसला हमार न किहो ना, तब यह फिर बवाल होई, अब ढंग से बवाल होई। हम थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी कुल कर डालब। बप्पा, तुम्हें सावधानी कहन, जात जात बलाय कहन कि बप्पा हो, सींक वाली झाड़ू ना लेके आयो, तू फूल वाली झाड़ू लेके आयो, लेकिन तू पता नहीं कहाँ मति भंग भय हो, दिमाग चले चला गए है, तोरे कुछ होश फिकिर है, हैं? बाप होई के तू दुश्मनी अदा करे न पियानो, साफ है साफ हमरे साथे और कुछ नहीं है। ए झोंकू, लिमिट में बोलो, आवाज नीचे कर लियो। आज तोहार बाप होई हम बाप, यह कह हुरा बर्दाश्त नहीं कर पाबो, भाई बुढ़ान नहीं हन। सींक वाली झाड़ू सस्ती होत है, जाने कि नहीं जाने? मन का करे हम 100 रुपया खर्च करी जब 40-50 रुपया में काम हो जात है। तुम्हें कमाए धमाए के चौनी है ये नहीं, खाली हुकुम डलाओ घरे बैठ के। तोरे पीठी तो परक नहीं है, सींक वाली झाड़ू या काइटू सटाक से जहाँ परी पीठी अपना तहाँ मनई हो जाबो। झेलक तो हम्मे है, तोरे 30-40 रुपए के चक्कर में हमार पीठ देख लेवा है के, देखा है के, एकदम घट्ठा पड़ गया झाड़ू परत परत नाटक बतवा चल नहीं, यही कहे ना कि तू ना जाओ बाजारे, हम जाब अपने हिसाब से सामान ले आई। एक जने हमरे ससुर हैं बौरहा मति भंग, वह स्टील का बेलना दे दे हैं। अब एक तू, तुमसे समझावत थक गए कि बप्पा हो सींक वाली झाड़ू न लेके आए हो अब घर में, लेकिन तू कुछ समझे तैयार ही नहीं हो। कुछ चीजें तुमसे बताई है चाहत हो। ना, ना, झोंकू बेटवा, राम और राम गौ किरिया खाए कही था, एकदम यह बारे में हम सोचबे न किहन रहा आज तक। पतोहिया मारत है तुम्हें, वह झाड़ू से, ई तो बहुत ज्यादा गलत है। यस है कि एक काम करो तू, उ झाड़ू ले जाओ, वापस कर आओ, और ओकरे बाद तू जवन तुहें झाड़ू हलुक लागे, तवन खरीद के लेके चला आओ भैया, गलती होइ गए हमसे। का वापस के आई वा काम? एक झाड़ू परा सटाक से, तब तो भाग के आए न, आए? तुहें बिल्कुल होश चेत कुछ रहता ही नहीं है। मारे बैठ के मामलेदारी करबो तो समझाओ तब ना तोरे समझ में नहीं आवत। तुहें नहीं पता जुग जमाना कहाँ से कहाँ चला गया है। फूल झाड़ू होत तो कम से कम कम लागत। देख लियो पिठिया पर छप गया है एक झाड़ू पर। अब वापस वापस के कौनो खेला नहीं है। यह जाने रहो कि जिंदगी जहन्नुम हो गया है हमारे। तो झोंकू भैया गुड़ खाए गुलगुलस परहेज करे। बियाहवा खर्ची एतना तू ऊक बीक भय रहे हो, बियाहवा नाई हुआ था, नाई हुआ था। अब बियाहवा होइ जाए तो एका कुल झेलक आदत डाल लियो भैया। अबहीं 2-4 महीना साल खाड़ तुहें तकलीफ होई, ओकरे बाद आदत बन जाई एका कुल सहै झेलै के। वैसे एक बात बताओ, हमें काहे क मारपीट होत है, काहे क मारत छियै, ओकर कारण जानब बहुत ज्यादा जरूरी है। कारण जानो तो वमहन सुधार कर डारो, मार खाए के नौबतिये ना आवे। बाय काका, कुछ पता नाई है ओकरे मूड के, कब उ कौने बात पर रिसीव पर जाए, पूछत पछोरत कुछ हइये नाई काका। खाना खात रहन, तरकारी में थोड़ा नून तेज रहा हुआ, कह दिहन कि तरकारिया में नून तेज है, यही खातिर बैठते मारी से एक झाड़ू सटाक देनी। का बताई तुहें, चुरकिया तक एकदम टनटनाए उठा देहिया बर हमार। झोंकू भैया, यस है, अनुभव के कमी से सारा ई कुल खेला होत है। अनुभव नाहीं है तुहैं, हमसे अनुभव लइ लियो। तरकारी, दाल, भात, रोटी चाहे जस बना होए, चाहे निछान नोनवे महन होए, लेकिन तू कह दो एकदम पनीर बनी है, एकदम कढ़ाई पनीर, जबरदस्त। कब्बो शिकवा शिकायत करबे न करो, चाहे जौन बनाए दे दिए। हम तो कही थे जो कोयर भूसा चलाए दिए तो उहो तू खाए फेंट रहो, समझो कि नाहीं समझो? एक आदत तो यका सुधार करो। दूसरा, मेहरारू जवन कहे उहे सही है। जब गाय का भैंस कह दिए तो कह दो हाँ, ई भैंसिया होए, ई पता नाहीं कैसे उज्जर होइ गए, भैंस रही पहिलन से, जानो? अगर उ कह दिए कि हाथी उड़त है तो कह दो हाँ, कलिहाँ सरवा बैठी रही, समझो कि नाहीं समझो? यका कुल तुहैं अनुभव इकट्ठा करे में अबहीं टाइम लागी। और जब तक टाइम लागी, तब तक एकदम तू गाय होइ जाओ, गाय। खाली दूध दिए जानो, एकरे अलावा कुछ जनबे न करो, तब तू बच जाबो। और जवन कुछ ना जानत हो, तवन चलाओ हमरे लगे, 2 घंटा तुम्हें रोज ट्रेंड कर दी एकदम से। बस ई मार खाए वाला एकदम पचरे वराई जाए, जानो कि नहीं? हाँ भैया चिरौंजी, लड़का हमार एकदम जूझत है, तबे दुबरान जात है। मने बताओ, इतना बढ़िया एकर दिया रही, जब से बियाहवा भय है, आज 6 महीना के दिन बीत गए, ये घटते जात है। हम तो कही तो 2-4-6 किलो घट गए होई। अब तोहरन सब कुछ जुगत लगाओ, यन्हे समझाओ बुझाओ भैया, नाहीं तो ये एकदम कही तो इनका देहिया चापर होइ जाई हो। हालो न तबलदार, हमरे लोग कुछ लगाई थे जुगाड़। झोंकू, यस है कि दुपहरिया, संझा, सबेरे जब तुहैं समय मिले, चला आवा करो, वहीं बैठा जाई पिपरे के तरे, तो तुहैं कुल हमरे सब आपन अनुभव दे दीन जाई। ई मार पीट के नौबतिये ना आई, तू एकदम चिंता न करो। अबहीं तो भैया तुहैं झेले झंके कुछ परी, हाथी पलबो तब टायरा का इंतजाम करे के परी, उहै हाल जानो। अरे सुखे भैया, तोहरे सकलिया तो यार आजू 12-13 बजा है। अरे अब तो सुखी होइ जाओ यार, तू दुई से तीन होइ गयो, घर मा तोहरे बेटवा होइ गए। यानी काहे तुम मुँह लटकाए घूमत हो यार? अब तुम्हें खुश रहे के चाही भैया, परिवार बाढ़ गए तोहार, मेहरारू रही, अब तू रहो अकेले, दू जने आपन बैठा रहो घर मा। अब तीसरा लड़िको होइ गए, अब खुशी मनाओ। तुम्हें सोठौरा उठौरा बाँटे के चाही गाँव भरे में, यहाँ बढ़िया पूड़ी पाड़ी के इंतजाम करो। 5 रोज बाद छट्ठी है तोरे बेटवा के, अब तू मुँह लटकाए घूमत हो यार, जान परत है कि मने तोहार का हेराई गए है, ई नाई बात एको ठिकात हो। बा यार निरहू, मजा न लियो यार तू, हैं? एक तो वैसे हमार दिमाग खराब है, जितने उ सार लइका रोवत बा चें चें, बतने हमरे छाती पे सांप लोटत है। इतना तकलीफ हमें है कि तुमसे हम का बताई देई। अब तुम्हें मिठाई खवा देब कहो, बिना जरूरत के तो बतकही न करो यार निरहू भाई। तू हित हो, हित के निहायत बात बतुआ, ये उल्टा पलटा बतकही न करो, ठीक है? जैसे तोरे कुछ समझ में आवते नाहीं बाय। यस है हमार एकदम से जान लियो कि का बता दी का हाल है। अंदर अंदर हम गला जाइत बाय तब से। आज 24 घंटा बीत गए, एको मिनट हमरे न नींद लाग है और न भूख लाग है। तुमसे हम का कह दे कुल, अब कुल मुँह से न कहवाओ, कुछ अपनो समझ जावा करो, हित हो तो हित के निहायत व्यवहार करो, ठीक है? दुश्मनी न साधे बाज जाओ सब मौका परे पर। मने कौनी में तू बतुआत बाटे सुखे भैया, गजब मनई हो। अरे तोहरे घरे बेटवा भय, अब बेटवा के भरे सोठौरा खवावे और मिठाई खवावे के जगही तू ई दुनिया भर के बयम्मर बतुआत हो। का बात है, बतइबो कुछ? तो जा तू ना जेकरे बेटवा भय तेसे मिठाई मांगो, जा वनही से मांगो, जानू। उनके बेटवा भय है तो उनसे मिठाई खातिर कहो, हमसे ना कहो बिना मतलब के बतकही तू। हैं भौजी, बिना वजह के तू उंगली करत बाटू। मैं देखो है वही पचवा महीना भय है, हमार बियाह गवन भये आज 5 महीना बीत जाए, 2 रोज और जब जाए तो 5 महीना होइ जाए। अब पाँचे महीनों में मेरे बेटवा होइ गए, कहाँ से बेटवा होइ गए? हम का जानी कहाँ से बेटवा होइ गए? हैं, एक तो वैसे हमार सोच सोच के दिमाग पंचर भय बा, खोपड़ी भन भना छे, बुद्धि काम नाहीं करत, कहाँ जाई, कैसे कही आपन दुख हम, और ऊपर से चलो हम मिठाई खवा देब अब्बे। यार निरहू भाई, भौजी समझाए लियो, ठीक है? हमार एकदम दिमाग काम करब बंद कर दे बाय, और एको सूझत नाहीं बाय हमरे दाहिन बाँव कौनी जाई का करी, ठीक है? और ऊपर से मिठाई उठाई बतकही ना करिए कह दियो हमसे, हैं? का मतलब काहे के कि तोहरे नाव पर के दूसर बिल फाड़ दीस, हैं? सुखे भाई, तू तो गजबे मनई है यार, हैं? ई तू जान ना पायो होई, समझो ना समझो, ई जमाना बदल गया है, सब नियम कानून बदल गए है, प्रकृति के नियम सब उल्टा होइ गए है, समझो नाहीं? अब का कुली हाथी घूमे गाँव गाँव, तेकर हाथी तेकर नाव, यह मान के करो संतोख। अब लड़कवा तो भैया अब तोहरे बोली, चाहे तू मानो चाहे ना मानो। यह मेर बात ना करो सुखे भैया, यह मेर तोहार बात सुन के हमरे बड़ी हँसी लागत है, ठीक है? यस है कि अब जवन है तवन कुल तोहरे हुए, ठीक है? नीक है तो बेकार है तो कुल तोहार हुए। अब जुग जमाना बदल गया है भैया, सब टेक्नोलॉजी का जमाना है, आजकल ब्लूटूथ से लड़िका होइ जात है, इंटरनेट से सारा काम होइ जात है, समझो? यही से बहुत ढेर तकलीफ न लियो, मन मा कौनो बात न लाओ, जानो? चलो प्रेम से छट्ठी करो लड़िका के और नाच करवाओ वही महिया, और बढ़िया कम से कम 1500 मनई खाना खाए और खूब बढ़िया धूमधाम से छट्ठी मनाओ। हमार तो यह कहब है, बाकी तोहार मर्जी भैया। भौजी, ऐसा है कि अब देही आग न धरो, ठीक है? पहिलन से हम जरा जाइत है एकदम, जाने रहो, खाली बहिरे धुआं भर नाहीं निकरत है, बाकी जरि के एकदम राखी हुअन चला जाइत बा हम पिछले 24 घंटा से। अब हम संतोख किहे हन, चुप्पे बैठा हन अपन संतोख मार के, तब ई ना जानो कि कुछ हम जानित नहीं, ठीक है? अब हमें खोदे के मतलब है, जान लो ज्वालामुखी फूट जाई, ठीक है? नाग सो रहा है, नाग जाग गए तो बाप बवाल हो जाई। यही से भौजी, अब बस उतना ही बोलो जितना हमरे बर्दाश्त करे के क्षमता होए। नाहीं तो ससुर तू बोलबो न किहो, तू जवन है जब बोल्यो तो उ आई ओकर भयवा चल फिरा के। अब हइये है उ साँड़, तुमसे मारि मारि के बुलवाई उ, ठीक है? अब तब तू हँस के कहबो कि हाँ हमरे लड़िका हुए। यही से चुपचाप जौन होत है तौन खाली देखो, समझो? का होइ गयो हो निरहू भैया? भौजी, का भाई, काहे सुखे के मिलके गौवा भर भाई खिंचाई किहे हो? यही इतना बढ़िया मनई है कि तुमसे का बताई देई। अब जैसे परिवार एनहू के बाढ़े के शुरू होइ गए है, दुइ से तीन भए, तीन से काल चार होइहैं। अब ऐसे ऐसे अपन चार छह परानी होइ जइहैं, तब अब इनके खिंचाई न करो। ये बहुत सोझ है, बहुत शरीफ आदमी है, एकदम अनबोलता जान लेन है, बोले तो जनते नाहीं है, समझो? आओ, आओ, तोहरे कमी रहा। आओ पंडित जी, जौन कुछ बचा है तौन तू बोल लियो। अब मौका तो मिल गए गौवा भरे कहिया, तो अब कइ लो जितना मौज लिए हमसे, जितना मने जौन कुछ बचा हुए तो सब कह डारो हमें साथे, ठीक है? ना, ना, ना हमें कुछ करे के तोरे साथे, ना हम कुछ करा चाहित है। हम तो खाली इतना चाहित है कि जैसे तोरे लड़िका होइ गए, अब लाओ मिठाई उठाई खवाओ और खुशी मनाई भाई चल के तोरे मोहारे पर यहाँ। अब हम तो जान लो सबके सुख मा सुखी होइत है, सबके दुख मा दुखी होइत है। यही मेर मनई हन हम, जवन है सबके खुशी मा हमार खुशी रहत है। बहुत शरीफ आदमी हम हन, समझो? और हम बहुत ढेर बवाल बयम्मर नाई करित। अब जैसे काव कह जाइए, अब जौन है तौन है, हमन काहे कहिया हम नुक्ताचीनी ढेर करी। जैसे है तोहरे लोग कुछ देर भाई हमें छोड़ दो, ठीक है? दुइ चार रोज तक, जब तक हमार खोपड़ी तक ठंड नाई होइ जात, तब तक हमार पीछा छोड़े रहो भैया। पंडित जी और निरहू भैया, भौजी, सब भाई हमें तक अकेल छोड़ दो ना, हमार इतना खिंचाई करो, नाई तो अब हमरे पास कौनो राह बचा नाई है, हम चला जाब लाइन तेरे, ठीक है? बहुत ज्यादा हम वैसे दुखी बाटन, अब दुखी न करो गाँव भर मिल के हमें। ना, ना, ई अनाप शनाप ना बोलो सुखे भैया। यस है कि जब तू गयो रहा अटेंडरम मा, और 24 घंटा के अंदर ब्याह हुआ कह के मेहरारू ले आयो रहा, तब्बे हमें कुछ शंका भरा कि कुछ न कुछ दाल में काला है। लेकिन अब भाई तोहार ब्याह होत रहा, ऐसा हम कुछ कहन नहीं, तो जौन दलिया में काला रहा, वो अब उपराई गए, ठीक है? पहले बहुत ढेर टेंशन ना लियो सुखे तू, तू बहुत नीक मनई हो और तोरे साथे गलत बिल्कुल होई न पाई, ठीक है?